तोहरे मार, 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 मार। अरे, ए, बाप, ए, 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 जोर का निकार कुलरी गड़ा सारे का आज, आज फैसला कर दी। बुढ़िया के मार। काती खुरपा गड़ा सब ही धरी रहत है रास्ता में, जान बैठे के हो तो कट जाए गोड़ हाथ। ये जान ले, ढेर ज्यादा हमसे पट्टीदारी वाला अगर कहानी करें तो जान ले आजे खोज जाए। इनका सबको हम ढेर देखत हई, ढेर दिन से ढेर जने आत काम का काय लेबे, का राय न देबे, आपन कमान कहत हई, जो नाटे। जब देखा तब देखा ये जान परे राय न देइए। और अब की ऐसे मेड़ बंधवाए के, ऐसे लगवाए के, ये सुबह तक का गिरवाए के ईंटा। और जो नाटे बंधवा देब, न मुँह देखब, न मुँह देखा देब। जो नाटे। संझा होए, सबेर होए, तो कट, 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 कट नादे रहते। काम रे क्यों आए नहीं तो का राय न दिए का? जो रहे तो उन देख ले। बिट्टी, बिट्टी, ए बिट्टी है। का ताई? का बाबू? ये कहाँ गए ननको? खेले का आई, कतहूँ खेतवा तो हम गा होए। नाइट कदे कतो जावा जिन करा करा। अरे खेले ना तो का घर ही में रहा है, एक तो ऐसे सब दिमाग खराब करे रहत हैं। तू कल सोई गए कितना बोलत रहन, सब जानता है? हाँ? ऐसे उल्टा सीधा गरियावत रहे, कचर कचर मारे एकदम बोलत रहन सब। हियाँ आए के रहत, यहाँ बसी, यहाँ ये पूछत नहीं आए। हाँ, तो उनका वो, इनका कमान कात या का, जो हम का, आए के या कात, हम कवावत आई। बाप खिया गिरी यहाँ आई, वो कितना बोलत रही रतिया, कहीं दिमाग खराब कर दे रही एकदम। अरे भाई, शायद भाई आए ना, पाई यहाँ नौकरी ना जान पड़ता, राय न देंगे हम तो। अरे, उन्होंने तीनों मिला बहुत बोलत रहे ने। हाँ। ये तरह कह दे, वो तरह कह दे, का जनी का कह दी हैं। हाँ, इनका जो नटे कुछ ना बिट्टी जानती है, अब के यहाँ पिलसी ना होता है, लगवा के ईंटा यहाँ सुबह तक बांधी न मुँह देखब न देखब। हमरे गदेला खवावत है, सबे देख देख के जरत रहत हैं। हाँ, बा, हाँ, जान पड़ता है कि ये नहीं यहाँ गौना बारे में और क्यों आए ना, ये जान ले। हमका तो का जानता है कि राय न देंगे। कहत यहाँ रात कहीं कहत रहन कि बेटवा भा है, उन्हों कहत रहे बेटवा भा है तो बहुत उकरत यहाँ। अरे तुहूँ तो तीन जने आ, तोहरे तो तीन जने आ, तुहूँ तो सब बहुत उकरत है। अपने बाप को मार डाइन सब, अपने सब बाप को मार डाइन। हम कहा ना गए, थाने में कह दी बंध गया होते तीनों भाई, ये जान ले। हाँ, तो वह सीधा एक फायदा उठावत हैं सब। हाँ, जान पड़ता है कि जान के बिट्टी, इनके बपुआ के रान हम घर आई थे, दवाइया का जब बेताउबा ना बन, मार डाइन तीनों जने मिल के। अरे इन्हन बहुत दोखी है बाबू, इन्हन का छोड़ा बाबू, चला खाना वाना खा ले। हाँ बिट्टी, कहाँ गए ननकवा ना देखा था? ई गाय खेले, उसी तो और दिमाग खराब है, दिन भर खेले। कहती, "ए बिट्टी, अबे कनवा ना कब तनी चला जाए, उनके ये तनी काम रहा।" चल ठीक है, हम जाई और बना दी रोटी हाँ, वोटी। हाँ, बना दे। जानती है बिट्टी? हाँ, ठीक। बनवा, पियरा साग बनवा, आवत है, काई था। ठीक है, ठीक है बाबू। हाँ, आवत है। कहाँ गए सब? गोरे ललवा नहीं देखाता है। कहा तही? हाँ। इनके बाप और बिटिया कहाँ बहुत मैटर चलत रहा था, ऐसे किचिर किचिर करे रहा थी। हम तो सोचत रहे घेर के मारत्या, अपनी या लिस्सा रही सोकुरुआ। तू आज एक कहत यह, बुढ़ौनक ना देखत यह, एक गोड़ फैलाए है कबर में। हम लखत है कब चला जाए, का हथियारी ली, लेकिन हमका लागत है ना, एक गतिविधि के भगावे के पड़े हाँ, हियाँ भगाए से। देते, छुट्टी मिल जात, मारे यहाँ जीव कंटाल दे हैं आन। अब पूरा जान ले, एकदम उबियाए दे यहाँ, वही बतावा, एकदम ऐसे घेर के रहा तहाँ, न देखे लाए, न सुने लाए, देखुआर नहीं है उतन दुआर अरे, में। उन्हन के मुँह ना देखे, हमका बड़ा बेकार लागत है। अरे, मुँह ना तो का, हम उनके मुँह ना देखाई नहीं चाहिए, इहे लखत ही ना, का बताई, पतरा छान है, माचिस मार दी बर यार। एको चूर रह न जात उनके, जान लिया। इन्हन का तो देखत मारना कहत है, पता नहीं कैसे, लेकिन कहाँ गए अपने गोरेलाल मंगरू? गए नहीं हैं, खेते ते गए नहीं हैं। ओन्हन ना ऐसे घूमत रही है ना, तो सही बतावत है, देखुआर नहीं है, एक तो ऐसे ना है कि बस ये है, हे, अपना नैहरवा में इनका क्यों पूछ, हिये नैहरे में पिकी, यहाँ ससुरवा में क्यों पूछत ना है का? नहीं, कबो झांका हुआ आवत केहू? हमका लागत का रही नहीं है एकदम। हाँ, कबो झांके केहू आवत नहीं। मारा का बताई भगवान, एकदम, एकदम जान ला हमार, एकदम इनका देखत मान एकदम अखिया से दिखावे नहीं करत इनका। ओनही बुढ़ऊ गुमाने कूदत ही ओनहु। किचिर, किचिर, किचिर ऐसे तोता भय रहत ही। सोवत रहा बुढ़ऊ जप दी का एक दिन। हम तो कहत रहे। हाँ, तो जौन पेंशनिया पावत यहाँ है ना, वही पेंशनिया के बलबूते आ कूदत यहाँ है। जौन है हियाँ सुबह तक देखात है, सब आपे होइ जात है। अरे अपनो होइ जात, फिर कादे से गोरे ललवा के बियाह कीन जात। ठीक। ना? यहाँ के चलो देखी कहाँ, का करता है। गोरे लाई जा यहाँ। कई दिन भैया हम काम वाम न करब ना। अरे काम न करे, तापे पे कुछ जुगाड़ न होए? देखा था इतना बढ़िया दाढ़ी वाढ़ी बनवाए के बार और कटाई के जात है घूमे खेते बारी में, तो बताओ तब भाई काम करब हम। अरे आवा ना संझा कहीं, तब तक तापे के ठीको ना होए, आए बैठे चुप मारे तो। देखा एक बात बता दी भैया, ये देह काम करे वाली ना हुआ, ठीक है? हियाँ आ जल्दी। कहा थे भैया बे मतलब वाला काम हाँ, ना भाई, 2-3 घंटा मारब खींच के तो काम, जौन घूमता है। का बाटे बताओ, का बा? अरे काम धंधा करा लेबे, तापे सापे की चुतियन की नाईं हर बार घूमता है। अच्छा, आज तक तू सब काम के का उचार ले है? अरे काम के का, जो काम आउ करा जाए। एक काम करे, अगर काम कराओ गया तो हमारा बियाह करा दे। बियाह बड़े दुबरान है, बियाह पहले कराई दे। अरे कौनो काम करबे तो बियाह होइए, कैसन होइए? तू सबे काम करत रहे जब बियाह भरान था। तो? अरे देखा था, कुछ देखो काम करा करा। का देखी बतावा? हियाँ का करता है तू सबे? हियाँ का करता है? अरे ये कहा थे काम धंधे, कहा था काम हम करबे न करबे। हियाँ मार पीट करे तोरे पौरू कहा, एक ठी बुढ़वा है, एक ठी ओके बिटिया, नहीं मार के भगा सकता है, मेड़ काट के बहा देता है। ओका सबका कुछ जनाता है? भैया, हम सोचत है, जौन ओके बिटिया आया है ना, गदेलवा लाइक, सोचत है ओके मार के खेद दी, और बुढ़ौना के रतिया में जप दी जाए। सुना, वो अगर हियाँ से भाग गए, जगह जमीन ढेर मिले, लड़का गदेल एको न रही है, जानता अच्छा खासा दहेज मिले, और ना ही ना ऐसे चूतियन खान घूमब्या, और ना खर्चा ढोब्या। ओके मड़ही बहुत मस्ती है, ओके दिखाए के हमारे बियाह में दहेज ले है। अरे भगवती गाड़ू, मड़ही देखा के बियाह होत है? भौजी कैसे बोलत हूँ? उल्टा तू बोलत है, मड़ही में दहेज मिलत है। अरे मतलब जौन घरा है। सुना, जेका दिखाए, बुढ़वा दिखाए, बिटिया दिखाए, नाती दिखाए, और सीधा सीधा जानत हुआ आक्रमण बोला, और इनका इतना त्रस्त कई दे यार, हियाँ चला जाए। वही पेंशन घुमाने कूदत यहाँ है। वो तो है ये, आप आवत ये है ना 50-60 हजार महीने में। कोशिश ही करा है कि बुढ़ऊ पहले जाए। हाँ। बुढ़ऊ पहले जाए और सब केउ अपने गांव से रहा। चुप रहा भैया, ओके भाई, जौन नतिया है ना, चनवा खेतवा में अपने जाता, जाते को दो तीन पड़ाका मारी। अरे यार, यही लागे जा, जौन होए हम देखब। हाँ, यही लागे जा, जा, मिले, एक जा तू, सुना, देख लीन जाए। काम करत जा, एक काम करत जा, जेहिन का मौका मिल जाए, ऐसा नरक कई दिया कि उब जाए के भाग जाए। ठीक है, हम जाते भैया, ओका मार पीट के। चला, सब केउ चला, अपने अपने ओका गाँव से रहा। ठीक है। ए, रुक, रुक। तोका रोज रोज रोकी तो हमें चना खेते में जाए ना। हमरा घर, तोरे घरे झगड़ा बा, तब ओकरा में बोलता। रोज रोज चना तोड़बे हमरे के? चना तोड़बे? भाई। जा, जौन बताओ, बता दे। का बा भैया? गोरे ललवा सार को मारिस है। काहे का? झपड़िया, झपड़िया खूब मारिस है। तो का करत रहे, का बे मारिस है? चना साग खात रहे, वही मारिस है। ओके खाली नावे गोरे लाल, उ करिया बाटे, जाने? ओके करेठवा का टांग पकड़ के चीर देब हम। हम भी चलत रहे, कहाँ? वो अपने आप का समझत का, नाना कहाँ गए? नाना मिला रहे हो कभी? नहीं। चल नाना के देखी तो। जानती है? हाँ। हम तोरे जाते ही वकील से मिले। और मारब ओका देब रुपया पैसा, मारब जैसे बे हो गई है। एका सब लेब कराए अपने नाव। अब ए भैया। का फिर गोरे ललवा? कहा थे दादा के नतियो बहुत जोर मार दे, काने खून उन बहाता है, हमका ही घर में रुका दे। हाथी ये शरीर ले है। और बतावा इनका, चला तू घरे में बिंदास घूमा यार, जौन हम देखा तू जा। एकदम संभाल ले, ठीक है? अरे कुछ न होए, तू जा। हाथी ये शरीर ले है, बुढ़ौना खेल देबे, गिर जइहे, उनके एको तोरे उथक नहीं है। आवा, जानती है, शुरुआतवा ते कई देहे हैं। और तुहू डराऊ जिन, उनसे देहेंगे यह बोले तो दबू जिन। और हम जात ही, हैं, हम निपट लेब, हैं? चला ठीक, हम उनका डरा मारब, फिर जा पड़ के पड़िए। ये जान लिया, इतना पाती, इतना पाती कि एकदम पूरा नाश हो जाता है। काव काय, काव ना काय, गिट्टी गिरवा दे। अब के पेल्सिल पाई चार ठी, चार टाली ईंटा मंगवा के मारब, ये तो तक रफा दफा हो जाएंगे। ओ जवन होए तवन ना आई। चारों बारी इतना काती पे खर कुदुवर, एक साड़ी हिप दबा दे, ठीक रहा है। तू यहाँ गिट्टी उट्टी करत हा? का बा? बाबू देखा, हमार लड़की करीबा कितना मारिस गोरे ललवा। कैसे मारिस सर? का जानी का ओके खोए बिगाड़ देबा। का मारिस, का मारिस भैया? तो करिया आज उनका इतना मार लूल लंगड़ कर देब, शादी ब्याह और ना होए। चल बिट्टी बताई, निकार कुलरी गड़ा सारे का, आज फैसला कई दी। ये जान ल्या, उनका मजाल कैसे भाई हाथ उठावे के, ये उनका बता दिया, हाँ? मारे से दोना काढ़ा। हाँ, मारो एकदम चिया पिया हो जिए, कुल गारो, ये जान ल्या। सुंदर से बेटवा के मारे से ओकर नावे गोरे लाला, पूरे घर में अंधियार रात, लाइट उड़ाए के बाद। ये बिट्टी एक ठी बम बनवाए के बाद घर में जौन होए तौन देखा जाए, ससुर के नाती मारब खो जाइए एक मिनट में। चल बिट्टी आओ देखी गरज बताई उनके। जान ल्या। ए, निकरा हो। कहाँ गवाई गोरे ललवा? कहाँ ताई? ए, कहाँ भगवती कावा, बाड़ू? कावा दादा, कावा चिल्लाता मैं? का करे मार्या? काहे हमरे बेटवा मारे? हाँ? ये बताओ, काहे मारे हो? हमरे खेते में चना नोचत रहे। अरे, का, नेता, मार, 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 मुँह लगा, मार, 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 जौन हो देखा जाए। मार भैया, मार, मार बिट्टी, मार सारे। मार सारे का। मार के भगवती का कर, मार वो, कैसे मार, मार, मार वो मुँह लगा। मुँह लगा, मार। मार सारे, जौन देखा जाए। भगवती गाड़ू मारे गदेला के मारी है। मार सारे, जौन देखा जाए। दबा लेगा टाइट सारे। मार एकदम नाक तक। जौन तौन देखा जाए। मार, मार, मार सारे। मरबे, मरबे, मार सारे, मरबे। हाँ, देखा दी तो का, का जवानी नहीं लगे तो का देखा दी तो भाई। बाबू, भाग, भाग, भाग। अरे भैया, क्या सुनाता है? अरे, का भा? अरे, बोले ललवा भैया, अरे, का भा? का भा? एका भैया के मारी से? अरे, का भा? बुढ़ौना इतना भैया है, तू यहीं रहो इतना तो मार के चला गवा, का करत रहू तू? अरे, घर में रहू, उन्हन बताओ, बिना जेक मार के चला गए, इनका गिराए देहन, का कर दो, कहाँ गवा सारू? अरे, कुछ ना कर। मंगरुआ। मंगरुआ कतौ बा? रुका, हम ले जाए के आवत है हम। ये देख, ये देख, ये एको को नहीं मार पाई। और एक लेके अंदर लेके ले। अरे पहले दवाई ले चल बे। यार, दवाई बाद में हो, पहले का ठिंगू गिरे। चला। वही पहले बुढ़ौने गिरावा। पहले ओकर हाथ गिरा तो दवाई लेके चल। अब का लखिया, अब ले लाठी। ले चल। मार हो गया भगवती गाड़े का बुढ़िया को मार दे जान। चला कहाँ? ये जान ले बिट्टी, मौत के घाट उतार दे, जिंदगी में हमरे तरफ घूम के न लखिए कि क्यों फलाने आए। इतनी खुशी मिलती है। ए दादा, ए, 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 जौन कही, का कही? सुना। अकेल पाया तो मार के गिराए दिया, हाँ? हम अकेल नहीं पाए, पहले हमरे नाती के मारे, पहले समझ लिया, तब लाठी डंडा उठाया। समझा अब ये फरुही। कहा था जितने कही मार लिया। कहा था चिल्लाया जिन। चिल्लाए के ना, ना जीव ले जीव। कहो दादा, अकेल पाया तू मार ले, हाँ? नहीं, सुना हम बतावत हई, अब मारे के नहीं ना, जान को जात उनका ये जान ले। अरे तो रुक जा, जाना कहीं सबको दूर रहा, घरे मिल के मार भी, हमका सबको मारे जान लग, जान ले कि एक जानवर मार दे, जान ले, और कुछ नहीं, पाप लागे तो का सबका। दादा, खून का बदला खून, दुआरे के बदला घर। पहले तो दुआरे मारे, हाँ। पहले हमारे बेटवा के मारे, हमारे सुंदर सोना इस बेटवा के मारे। ए, देख ले, दिन में खाना नहीं मिले, सुंदर है। सुंदर है, ओकर नहीं करिया कर उठा थोड़ी है। ए। जवान ना होता, बुढ़ाई गा। ये सहूर है, हियाँ नैहरे में है। मारे में से बेट हो जा। अपने बाप का देखा। अरे, हे बाप का, बाप का। ए, ए, जौन कही। तो हाँ, सब एक ना मुँह देखे के पाप है, जान ले। तोहरा मुँह देखे पाप है। सुना, एक चीज बताई। खड़ी रहो, जान लिया। सबको खड़ा रहा, जिसे कहा था हिसाब से, नहीं खोज जाए। एक ही देवाल खींच जाए। सुना, बता देते ही, एक ही अब इक्को जाए, दिखाए न पड़ जाए। ए, रुक जा, एक ही तो हाँ, मुँह तो खुदे न देखा, देखिए, खुद देवाल खिंचवाओ। या इहाँ से लाइके हुआँ तक का सब हमारा हकरा लिया, तू सब ये जान लिया। अब फैसला कोर्ट से होए, तो हम खुदे खिंचवाओ। लगा ना नंगा, लुच्चा। रुक जा, रुक जा। ये जान ले, तू सब पापी आओ। ए, हम तो जाओ जी। तू सब पापी आ। रुक जा। सुना। रुक जा। हमका अगर बुढ़ापा के मारा जान लग, जान लग, जानवर मार ले, ये जान ले और कुछ ना कहबे तो। दादागिरी दिखावा था। इन्हन सबके जिगरे नहीं है। और चला, अब एक का खिंचवा ली, ये बाउंड्री, अब इन्हन के मुँह न देखे हो यार। ठीक है, खिंचवाओ। चला, चला। चला, रुक जा, ए, चली जाओ, ये जान लो रहा, रहा, एक चीज समझ ले। देखा तो इनका मरा वैसे ना है, ये मरा वैसे ना है, इनका रात बिरात मारे हुए। चला, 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 चला घरे, चला, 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 ए, चला हो, चला। हाँ, चला, आवा, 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 ए, आवा, आवा। चला। जा पहले चला। हमसे लड़ गए, हमसे। अब लाश गिर जाए तब खींचे हो, ये समझ ले, ये बेटी। चल, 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 चलो, चलो, चल, चल, थाने चल के बताई बेटी, चलो चल। तो।